का जानी कहाँ से ई पढ़ी लिखी आइ गए। बियाहवा देखइ गए रहन, हमही उसट कइ दिहे हुई तब्बो भले रहा। बुढ़िया टपकती रही, टपकइ दिहे हुआ तब्बो, बीच में का जानी कहाँ से आइ के फाटि परी। एतना दिमाग लगाइ के खेला खेले रहन, आई चौपट कइ दीस, कुल हमरे मेहनती पानी फेर दीस भतार काटी। खाइ लिहे हुआ तब आज काम तमाम होइ जात, लेकिन का जानी कहाँ से बीच में आइ के फाटि परी, चली रही बड़ी एक्सपायरी बतावे। बड़की पढ़ी लिखी बनी रही, आई हमरे सारे किए कराए पानी फेरी दिही। आज बुढ़िया मरि गई होत त 70 लाख रुपया मिल जात चट्टा से। लेकिन ई देवरनिया हमार ना मारी से कुल मामलवा चौपट कइ दिहिस। बुढ़िया मरि गई होत, 70 लाख रुपया हमरे जेबा में आइ जात। बला लीत मनसेधू क फोन कइके घरे, कौनो धंधा बिजनेस कइ लेते, हमरे लगे रहते, अपन जिंदगी बनि जात। लेकिन ई देवरनिया हमार मारी से कुल काम चौपट कइ दिहिस। 70 लाख मिल जात बहिनी, हमरे लड़कन का जिंदगी बनि गए होत, लेकिन तई मारी से सब चौपट कइ दिहिस। आ बहिनी, वनहु को कुछ हिस्सा पाती लगाइ देहे होइत। आइ रही बड़ी एक्सपायरी रही, एक्सपायरी रही। बताइ दिही, बुढ़िया खाबे ना किहिस दवाइये। नाहीं त आज त बुढ़िया को भगवानो न बचाए पउते। का बताई बहिनी, 70 लाख रुपया मिलत मिलत हाथे से चला गवा। ई बुढ़िया का जानी कहिया मरे। जब तक ई बुढ़िया जाए ना, तब तक 70 लाख मिले ना। अब कौनो न कौनो दिमाग लगावा करब तब तक, जब तक कि बुढ़िया चली ना जाए। अब की कौनो तगड़ा दिमाग लगाई, तब काम ठिकाई। लेकिन अब्बे कौनो दिमाग लगाई, तई हमार देवरनिया फिर ना अड़ा डाई दिए। हाँ, एक काम करी, पहिले देवरनिया के हियाँ से हटाई देती। कौनो दिमाग लगाई के एका एकरे नैहरे खदियर दी, तब हम अपन चाल चली। देखी थी बूढ़ा कबले बचा थीन। हैं, जबले बूढ़ा के जीव लै न लियब, तबले हम चुड़ैलियन खान इनका पाछा न छोड़ब। चला बूढ़ा, आज त बच गई, अब दोबारा तुहे बचे के मौका न दियब। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा होता है परिवार। हम पर रहे बरसता यूं ही सदा बड़ों का प्यार। कभी परिवार न रूठे, मेरा घर द्वार न छूटे। बड़ों का प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा होता है परिवार। हम पर रहे बरसता यूं ही सदा बड़ों का प्यार। बड़ों का प्यार न रूठे, कभी परिवार न छूटे। बड़ों का प्यार न रूठे, कभी परिवार न छूटे। छोटकी, ए छोटकी! का बा जिज्जी? अरे छोटकी, तैं हियाँ का करत है? अरे जिज्जी, हम कहन कंडिया झुरान बेलावा खड़िहाए दी भिटहुरवा में। नहीं देखत हो बादर बूंदी के दिन हुए, कहूँ बरसि जाए तो कंडियो खराब होइ जाए। अरे बहिनी, हियाँ तोहरे नैहरे में हईबी दैबी परि गए और तू हियाँ कंडी खड़िहावे में बाझी है। हईबी दैबी हमरे नैहरे में? ई का कहती है जिज्जी? अरे छोटकी, का कही, हमसे कहतउ नाहीं बनत भाई, अब कैसे कहबई करी? अरे जिज्जी, जब तक कहबू ना तब तक हम जानब कैसे? का बताई रे छोटकी, हमार कहे के हिम्मत नाहीं कहती बाय। अरे जिज्जी, ऐसन कौन बात है कि कहि नाहीं पावती है? ए बहिनी, तोहार माई बहुत जोर बीमारी है, एकदम बचे के हालत ही नाहीं न वनके। अरे जिज्जी, ई का कहती है? हाँ बहिनी, हाँ, सही कहत है। अबहीं की है हमरे मोबाइल फोन आइ रहा है, कहीं कि हमरे बहिनी जल्दी बताई दिए। अरे जिज्जी, हमरे मोबाइल पर तो नाहीं फोन आवा है। अरे छोटकी, पहिले तोरे मोबाइल पर फोनवा लगावती रही, लेकिन कवरेज क्षेत्र से बाहर बतावत रहा। हाँ जिज्जी, जब से सिम चेंज करवाई दिहन, जियो के बदल के बीएसएनएल का ले लिहन, तब से हमरे नेटवर्कवै नाहीं पकड़त। अरे बहिनी, तोहर माई बहुत सीरियस ही है, कहीं जल्दी से जल्दी हमरे बहिनी के पठाई दिया। अरे जिज्जी, झूठ तो नाहीं बोलत है, सही कहती है ना? का बहिनी, गजब मेहरारू है तू। बतावा, यह कुल बात केउ झूठ बोले? हाँ? अरे जैसे तोहार माई वैसे हमार माई, एतना दुख के बात ही हुए, भला हम झूठ है कहबे? अरे छोटकी, कंडी वंडी के चक्कर छोड़, आ जा तैं अपने नैहरे, हम कंडी वंडी खड़ियाई देब बस संझा वाले। ठीक बा जिज्जी, हम जात हई अपने नैहरे, अपने अम्मा के देखे। आ तू यही लागे कंडिया खड़ियाई दे, नाहीं भुलाई जाबू तो जाए भीज और सब खराब होइ जाए। अरे तू जा पहिले, जहाँ हईबी दैबी परी बा हुआँ जा, कंडिया वंडिया के चिंता छोड़ा, ओका हम धई दिया। का बताई जिज्जी, अम्मा के तबीयतिया खराब बाटे, ऐसे ती खजमजानी हईन। वही दिन घामे में गईन साँड़ हाँके, और वही में उनका तबीयत खराब होइ गए। एहरी बूढ़ा के तबीयत खराब बा, वहरी हमरे अम्मा के तबीयत खराब होइ गए। अब हम का करबै करी? अरे बहिनी, बूढ़ा के चिंता छोड़ा, बूढ़ा के देखे ताई हम हई ना। तू जाए अपने अम्मा का देखा। हाँ रे हमार बड़की जिज्जी, सही कहत है, तू हियाँ बूढ़ा के देखभाल कइ लियो, हम जात है अपने अम्मा के देखे। अरे बहिनी, तू टेंशन ना लिया, हम हियाँ बूढ़ा के बढ़िया व्यवस्था करे है। व्यवस्था करे है? हाँ, मने खाना पीना के, दवाई पाती के खूब अच्छे से व्यवस्था करबे, खवाउब पियाउब, अच्छे से देखभाल करब बहिनी, वनका चिंता ना करा तू बूढ़ा के, तू जा अपने अम्मा के देखभाल करा खाली। ठीक बा जीजी, ये ऐसन जेठान सबका रहत केतना नीक रहे। अहे छोटकी, हम तो कहत हई तोर my serious हइये हई, तो दुइ चार जोड़ी कपड़ा लेहे जा, मान लिया 8-10 दिन रुकियो जाबो हुआँ, तब कौनो दिक्कत ही नाई ना। अपन अपने माई से बोल बतलाइ लिहू, उनके सेवा सांसत कइ दिहू, कुछ घड़ी उनके लगे रह लिहू। आ हियाँ बूढ़ा के देखे ताई हम हइये हई। हाँ ठीक बा जीजी, तू हियाँ अम्मा के देखियो, जात हई हम दुइ चार दिन अपन रहि के तब आउब। अब कपड़ा काव लइ जाई, हमरे बहिनी एक सूट ऊट रहे, उहे पहिर लिया बका दुइ रोज। चला फिर ठीक बा बहिनी, जस तोहार मन कहे। तो ठीक बा जीजी, जाई अम्मा से मिल ली और बताई दी उनसे तो फिर जाई। हाँ हाँ जा बहिनी जा, बताई दिया बूढ़ा से, ना कहिए कि बिना बताए चली गई। जा हरामजादव जा, हाँ तू ही हमरे राही का अरुआड़ा रहियो, तू ही सब कामे में बाधा डारती रहियो, आ तुहिन का हम हटावे चाहत रहन, अब आज हम सफल होइ गएन। माई वाई थोड़ा बीमारी है तहार, ई तो हमार चाल ही हुए। अब जाबू हुआँ पहुँचबू तब फोन करबू हमरे लगे, तो कहि दियब कौआ बैठा रहा। हाँ, अब जात बा हमार देवरनिया, तो एकाध रात रुक के तबे आए। और जबले हमार देवरनिया लौट के आवे बहिनी, वकरे पहिलेन ई बुढ़िया काम हमें तमाम कइ दिए के बा। यहरी बुढ़िया गई, वहरी 70 लाख रुपया आई। अरे बहिनी, माले माल होई जाब तीन दिन में। चली देखी सास पतोह कवन खिचड़ी पकावत ही हैं, काव काव कहि के जात ही। हे अम्मा हे, हम जात हई अपने नैहरे। अरे का भा रे छोटकी पतोहिया, कौनो हैबी दैबी पड़ गए बा का तोरे नैहरवा? हाँ अम्मा, अब का बताई तुमसे, हमरे माई के तबीयत बहुत ज्यादा खराब बा। आहि रे मोरी मैया। हाँ अम्मा, अब हमार जाब बहुत जरूरी बा, काहे से अब दादा के सदमा वैसे ना हम बर्दाश्त कर पाए हैं, कहूँ अम्मा हमार चली गई तब तो हम एकदम जी ना पाउब। आहि रे हमार छोटकी पतोहिया, कवन बात पाई दादा, जा फिर चली जा छोटका, जा तैयार होइके चली जा, देखिए अपने माई के, तनी सेवा पाती कई के तब आयु। हाँ अम्मा, हम उहे कहन कि जाई अम्मा से बताई दी, पूछ ली, तब वही लागे जाई। अरे बहिनी, इतनी बड़ी विपत्ति पड़ी बाटे, पूछे जांचे कवन जरूरी बा? चली गई हो तू तैयार होइके। नाही अम्मा, अब बिना तुमसे पूछे थोड़ा चली जाबे, तब के तोहरो तबीयत खराब रही एनहन बीचे, वही से हमार जियरा आग पीछे करत रहा। नाही छोटका, हमार तू टेंशन ना लिया, जा तू अपने माई का अच्छे से देखभाल करा, उनका सेवा पाती करा, और जब ठिकाए जइहे तब वही लागे आयु। हमार चिंता ना करा छोटका, हमार कैसे कैसे बीती जाए। अरे अम्मा, कैसे कैसे काहे बीती जाए? हम हई ना तोहार सेवा करे की त। का अम्मा, सही कहत है कि नहीं? हाँ छोटकी दुलहिन, तू चिंता ना करा, मोटकी बाई ना हमार देखभाल करे की तय। तू निधर के जा दुलहिन, हमार टेंशन ना लिया। चला ठीक बा फिर अम्मा, हम जात हई, लेकिन टाइम टाइम पे दवाई वाई खाए जायो, तंची अपन ध्यान रखियो। हाँ हाँ दुलहिन, तू हमार फिकिर ना करा, हम अपन ध्यान रख लियब, जा तू। अरे छोटका, तू अम्मा के टेंशन छोड़ा, हम अम्मा के देखभाल करे ताई हई अबहीं। हाँ, अम्मा के एतनी बढ़िया सेवा करब कि ओतनी बढ़िया सेवा केहू करे ना होए। बस तू जा हियाँ से निधर के। अच्छा ठीक बा अम्मा, फिर चलत हई, प्रणाम। सदा सौभाग्यवती रहा दुलहिन। बड़की जीजी प्रणाम। दूध नहा पूतव भला, खुश रहा छोटका, जल्दी हियाँ से जा, हमार पिंडा छोड़ा। आ साल 6 महीना, 2 साल, 5 साल बाद ही लौटा। टाटा, टाटा छोटकी, टाटा, बाय बाय। कहो हे अम्मा, दवाइया नाई खाए हो बही? अरे बड़की दुलहिन, वह खाली पेटे वाली खाए रहन है, और खाना खाए के बाद वाली अबही नाई खाए है। अच्छा ठीक बा अम्मा, तू टेंशन ना लिया। हम जाई दूधवा गरमाई ली, आ फिर वही लागे दूधवा दवाइया लाके दे दी, खाई लिया। हाँ जा लाए आओ, जा लाए आओ, दूधवा गरमाई के पी ली दवाइया। अच्छा अम्मा, तबले तू अलर के आराम करा, हम जात हई ले आओ। देवरनिया तो चली गई बहिनी, अब तो रास्ता एकदम साफ होइ गए। अब 70 लाख रुपया मिले से केहू रोक नाई सकत। अब तो बहिनी ब्रह्मा न बचाए पइहैं बूढ़ा का। दूध गरमाई लिहे है, आ यही में छोड़ देहे है जहर। अब पीते भर में बूढ़ा टुन्न होइ जइहैं। आ थोड़ी देर में राम नाम सत्य। वकरे बाद बहिनी एक दिन नात रिश्तेदार सब रोइहैं पीटिहैं, वकरे बाद फिर मामला एकदम शांत। बस बहिनी, दुइये चार दिन के बाद 70 लाख रुपया मिल जाए, आ बढ़िया होइ जाब हम रानी। जहाँ 70 लाख रुपया जेबा में आई, तहाँ फोन कइके अपने मनसेधू के बुलाइ लियब घरे। आइ जइहैं, यहीं कौनो कंपनी खोलवाइ लियब, नाहीं कौनो बढ़िया धंधा बिजनेस, यहीं हमरे साथे रहिहैं, यहीं दोनों परानी रहा जाए मौज से, लड़कन बच्चन का पढ़ाउब लिखाउब, बढ़िया आगे बढ़ाउब, गेदहारन का जिंदगी बनि जाए। एकदम जाना बहिनी, लाइफ सेटल बाय। यहरी बुढ़िया चट्ट भय, वहरी हमार लाइफ सेट भय। चली बुढ़िया के पियाई दी, जाए बुढ़िया गाय बजाए के। बूढ़ा, ए बूढ़ा, उठा बूढ़ा, दूधवा पी लिया। आ जाने बूढ़ा, रोज एक एक गिलासा दूध पी लियावा करा, तौने हड्डी कुल मजबूत होइ जाए। अरे अम्मा, गरमाई है, पी लिया ना, अब ठंडाई जाए तो नीक ना लागे। का सूंघत है अम्मा? पी लिया, पी। मार लिया एक सांस मा सर्र से। दूध पी लिया, ओकरे बाद आराम से सोई जा। दूधवा पी भई अम्मा, अब चला वालन के सोई जा। अच्छा अम्मा, जा तू सोवा, अब हम जाई बर्तनवा मांज के धई दी। हे अम्मा, हियाँ बड़ी घामा सी लागत बा। चला घर में बिछाए है, वहीं सोई जा। चला हम आवत हई। ठीक बा अम्मा, चली हम तहला गिलासा उलासा धोए के धई दी, तू आवा बिछाए है वाला के सोवा। हाँ, हाँ, चला आवत हई। अरे मोरी माई रे, ई काहे क हमार मुड़वा घूमै लाग? आह, मोटकी, ए मोटकी! अरे राम हो, लागत बा बुढ़िया के असर होए लाग का? दोहाई काली माई की दोहाई, जल्दी बुढ़िया जाए, जल्दी 70 लाख पाई। अरे राम हो, अरे दैया रे, अरे ई हमार मुड़वा उड़वा नाचत बा काहे? हमार देहिया लड़बड़ात बा कैसे? अरे ए दुलहिनिया, बड़की दुलहिनिया रे। का भा अम्मा, का भा? अरे बड़की दुलहिनिया, दूधवा पीते हमें का जानी का होइगा, मुड़वा उड़वा नाचै लाग। अखिया, अखिया, अरे राम हो, अरे राम हो, पूरी देहिया हमरे कब्जा में नाई ना रे मटकी। अरे दादा रे, ई कैसे हमार पूरी देहिया ऐंठत ब्याय? अरे कुछ ना अम्मा, पहली पहली दाईं दूध पिए है एक गिलास ना, वही से ऐसे हुअत बाटे। तोहर पेटवा कंट्रोल नाई कर पावत बाय। अब वलर के सोई जा आराम से, अब्बे सब ठीक होइ जाए। ठीक होइ जाए? हाँ अम्मा, अब तोहार पाचन क्रिया कमजोर होइ गए बा, अब हबहबाए के एक गिलास दूध पी लिहू, वही के मारा पचाई नाई पावत बा पेटवा। वलर के सोई जा, अब्बे धीरे धीरे जसस पचे वसस आराम होइ जाए। अच्छा ठीक बा दुलहिनिया, गोड़वा तनी हमार सोझ कइ दे, वलरी जाई। हाँ, सोई जाए अम्मा, सोई जा, अब्बे आराम होइ जाए। अरे मोरी माई रे, बुढ़िया तो एकदम शांत होइ गए। देखी तो बहिनी, निपटी तो नाई गए इतना जल्दी। आहाहाहा, बुढ़िया तो पार होइ गए। हम तो सोचत रहन बहिनी 15-20 मिनट लागे, लेकिन बुढ़िया तो 2 मिनट में पार होइ गए। चला बहिनी, 70 लाख रुपए के व्यवस्था होइ गए। जय हो काली माई की, जय हो बाबा भोलेनाथ की। हमार बड़ी जल्दी सुन लिहा। अब तो बहिनी 70 लाख रुपए गड्डी आए हाथे में, गिनब भरा भर, ऐसे झरा झर गिनब। लेकिन अगर सब पूछे लगिहैं कि बुढ़िया मरी कैसे बा, तो का बताउब? यहू के ताई हमका दिमाग लगावे के परे, कौनो न कौनो दिमाग लगावे के परे। नाई सब पूछिहैं बुढ़िया कैसे मरी, कैसे मरी, तो का बताउब? अरे बहिनी, का बताई, बुढ़िया के मरते हमरे इतनी खुशी होई के बा कि खुशी के मारे हमार दिमगवा ही नाई काम करत बा। चला बुढ़िया मर तो गईन है, अब रात भर यहीं सोवा, नाई लइके चली घिर्राई के घरा में कई दी। बुढ़िया रात भर सोवे। अब बहिनी दिमाग लगावत लगावत हमहू बहुत गए है थक, हमहू चली रात भर सोई जाई। आ फिर सबेरे उठब, बढ़िया फ्रेश दिमाग रहे, त कौनो न कौनो आइडिया जरूर आ जाए दिमाग में। तब खुदे सोच लियब कि सबसे काव बतावे के बा, काव नाई बतावे के बा, बुढ़िया कैसे मरी, कैसे नाई मरी। चला बहिनी, बुढ़िया मरी गई, टेंशन खतम भा, अब चली चैन का नींद सोई। 70 लाख आवे वाला बा, हमार हथवा बहिन से कुनकुनात बाय। अरे मोरी माई रे, ये तो ना अजुआर होइगा, ई तो भिनसार होइगा खूब नीक के। अरे राम रे राम, ये तो ना सबेर होइगा बा। बुढ़िया मरी परी बा बहिनी, अब कैसे सबका बताई? आई हुए, बुढ़िया मरी गए, अब बुढ़िया कवन टेंशन। अब पहिले लावा LIC वाले के लगे फोन करी। हेलो। हाँ, बोलो। हे भैया, हम ई कहत हई ना, बूढ़ा हमार भगवान का प्यारी होई गईन। अरे, आप कौन बोल रही हो? दहिजरक पुतऊ चिन्हतई ना आया है। हे भैया, वही दिना जौन LIC करे आए रहा हमरे घरा, हमरे बूढ़ा का, हमरे बिटियावन के करे ना है, जगराजी, जगराजी। अच्छा, अच्छा, समझ गया, समझ गया। हाँ, तो भैया, वह बूढ़ा हमार पार होई गई, पैसा वैसा देवाई दिया। हाँ हाँ, ठीक है, पैसा दिलवा देंगे, लेकिन अगर अपनी मौत से मरी होंगी तो पैसा वैसा नहीं मिलेगा। आय, पैसा नहीं मिलेगा? तू तो कहे रहे भैया कि तोहार बूढ़ा अचानक में मरी जइहैं तो 70 लाख रुपया मिले तत्काल। हाँ हाँ, मिलेगा, लेकिन अपनी मौत से मरी होंगी तब नहीं मिलेगा, एक्सीडेंट होगा तब मिलेगा। अरे भैया, अब का बताई तुहसे, हमार बूढ़ा जाती रही राशन लावे, आ जैसे सड़किया पहुँची, यहरिया से हमार बूढ़ा जाती रही, वहरिया से हेलीकॉप्टर आवत रहा, और अकय वरिया से ट्रेन आवती रही। बस तीनों जने भिड़ गए अक्कई में। हमार बूढ़ा एकदम पीस उठिन, एकदम तुरंतै खतम होइ गईन भैया। अच्छा अच्छा, मतलब एक्सीडेंट हो गया उनका? हाँ भैया, बहुत खतरनाक एक्सीडेंट। एकदम टेरनिया वनही के ऊपर चढ़ी गई रही, हेलीकॉप्टर उनके ऊपर चढ़ी गई रहा, लेकिन हमार बूढ़ा बची नाहीं भैया, तुरंत चली गई। लेकिन एतने त बा भैया, हमरे बूढ़ा की एक्कौ खरुआच नाय आई बा, न उनका हाथ टूट बा, न गोड़ टूट बा, न मुँह फूट बा, न एक्कौ दाँत टूट बा, एकदम सोझे के सोझे हई भैया, खाली तुरंते मरी गई बस। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, रोइए मत आप। तो भैया, ई बतावा, पैसवा कहिया मिले? हाँ भैया, बूढ़ा तो चलिन गईन, कम से कम उनके नाव के पैसवा तो मिली जात, कुछ क्रिया कर्म में कामे आए जाए। हाँ हाँ, ठीक है, चिंता मत करो आप, मिल जाएगा। अच्छा भैया, कई दिन में मिले, कितना दिन लागे? हाँ, हफ्ता भर तो लग ही जाएगा। एक हफ्ता? हाँ हाँ, एक हफ्ता तो लग ही जाएगा। एक हफ्ता? अरे भैया, हम तो जानत रहन तुरंते मरिहैं, तुरंते मिली जाए। नहीं नहीं, कुछ कागज पत्र इधर उधर जाएगा कंपनी में, फाइनेंस वाले देखेंगे, जांच पड़ताल करेंगे, तब ना मिलेगा पैसा। लेकिन हे भैया, एक्सीडेंटवा के फोटो वोटो तो नाय खींचा बाय? कोई बात नहीं, उसकी कोई जरूरत नहीं है, वो इंक्वायरी हो जाएगी। अच्छा ठीक बा भैया, फिर तनी जल्दी किहा। हाँ हाँ, जल्दी करेंगे अपनी तरफ से। अब कागज पत्र बनने में टाइम लगता है बस। हो सकेगा तो जितना जल्दी होगा हम दिलवा देंगे पैसे। हाँ हाँ भैया, जल्दी किहे रहा। हाँ ठीक है, अब फोन रखूं? हाँ भैया, रखी दिया। एक हफ्ता ना बहिनी, हम तो कही थी एक महीना लाग जाए पैसवा मिले में, लेकिन कम से कम मिले तो 70 लाख रुपया मिल जाए बहिनी, अपन दिया, यही गाँव बनाई दियब, और कौनो वही चौराहा पे बढ़िया बड़ा के बिजनेस करवाई दियब। हाँ, आ यही गाँव दोनों परानी रहब मजे से। अब बहिनी, हमरे लड़िकनों के जिंदगी बन जाए यही में। बढ़िया बढ़िया स्कूल में पढ़िहैं लिखिहैं, नीक नीक ओढ़िहैं पहिरिहैं, टोला पड़ोसी गाँव देश जरी जइहैं देख देख। अरे बहिनी, अब चली बहिरे, बुढ़िया मरी परी बा दुआरवा, एका तो हमरे ध्यान ही नाई रहा। रातिन से बुढ़िया परी बाटे ऐठी, हमरी जान गोड़वा नाई बांधे है, भवानी पराई जाए। चली जल्दी देखी, नाई केहू देख हुआ कि ले तो होई जाए गड़बड़। अरे मोरी माई रे, बुढ़िया तो वैसे का वैसे परी बाय। लावा पहिले अपने देवरनिया के लगा फोन लगाई, अब ओका बताई दी कि ऐसे ऐसे होई गवा। हेलो, हाँ दीदी, का हाल चाल बा? अरे बहिनी, हाल चाल कुल गड़बड़ाई बाय। काहे, का भा दीदी? अरे बहिनी, बूढ़ा पार होई गई। अब हम तू बिना बूढ़ा का होई गयन। अरे जीजी, ई का कहती है? ई सब कैसे होइगा? का भा रहा है अम्मा का? कैसे, ई का होइगा जीजी? अरे हाँ रे छोटकी, सही बात ही हुआ, अम्मा पार होई गई। अरे जीजी, का भा रहा है अम्मा का? ई सब कैसे होइगा बा? कैसे अम्मा पार होई गई जीजी, बतावा? अरे छोटका, का बताई कैसे पार होई गई? जल्दी तू आवा, यही अबू तेही कुल बताउब। पहले बताई दियब तो तू आई ना पाउबू। अच्छा ठीक बा जीजी, अब जैसे हम है वैसे तुरंत आवत है। अरे और का हुआ, बाराती में जाती है, सजबू बजबू तब अउबू, जल्दी आवा। अरे हमारा बूढ़ा। अरे हमारी बहिनी, देवरनिया तो बताई दिहन, देवरनिया अब्बे अउती हुए। अब चली हम कुछ बचे के जुगाड़ लगाई, कैसे काव कहब कि बुढ़िया कैसे मरी गए। अब्बे सब पूछिहैं तो काव बताउब कि बुढ़िया कैसे मरी, काव बताउब का। अरे हाँ, काव बताउब का? अरे हाँ, कहि दियब कि चोर आए रहे, डकैत। चलत हई बहिनी, आपन कुल गहना निकाल डराउब, आ बूढ़ा कुल गहना निकाल के धई लियब, आ तब के सबसे कहि दियब कि यही गहनवा के ताई बूढ़ा का मार डाइन डकैत आवे। हाँ, यही सबसे बढ़िया उपाय बा। लावा बूढ़ा, बहुत 50 लाख के कनफूल टांगे टहरती रही हो। हाँ, लावा दिया, अब हमरे हवाले कर। अरे राम हो, तीन तीन लड़ी के सिकड़ी पहिरे बा बुढ़िया। लावा बूढ़ा, 70 लाख रुपया दिहियो, आ कुछ ना तो 8 8-10 लाख के गहनवा बा तोहार। बड़ा पुरान सोना पहिरे बा बुढ़िया, बहुत महंग होई। हे लावा पायलवा निकाल ली, बुढ़िया मरि गई, अब का पायल पहिरे। चला बहिनी, कुल गहना निकाल लिहन, अब चली एका हाली से लुकवाई दी, काहे से हमार देवरनिया आवन वाली होए। हे भगवान, कैसे का होइगा हमरे बूढ़ा का? हमरे जाते भर में कैसे चली गई हमका छोड़ के? अरे हमारे बूढ़ा, ज्यादा बीमारी नाई रही, फिर कैसे अचानक हमार बूढ़ा चली गई हमका छोड़ के? अरे अम्मा, अरे हमारे बूढ़ा, अरे हमारे बूढ़ा, अरे हमारे बूढ़ा। अरे राम हो, हमार देवरनिया आइ गए। चली अब हमहू शुरू करी। अरे मोरे बूढ़ा, छोड़ के काहे चले गया बूढ़ा? अरे अम्मा, अरे हमारे अम्मा, अरे हमारे बूढ़ा। अरे जीजी, ई अचानक का होई गई अम्मा का? कैसे अम्मा का ई सब होई गा? अरे छोटकी, अब का बताई तैसे, कलिहाँ रतिया मा खाना बनायन, बूढ़ा के दिहन खाइन, हमहू खायन, एक गिलास दूध दिहन बूढ़ा का पी लिहिन, ओलरि गई। अब बहिनी से आधी रतिया बीती, जैसे चार गुंडा आए और खिड़किया तूर के हलि गए घरा मा। और वहे ओलरी रहे बूढ़ा अंगना मा, जनती नहीं हउ, कुल गहना पहिरे रहत रही बूढ़ा। और सबसे पहिले बूढ़ा के उहे कनफूल नोचिस। ओकरे बाद बहिनी, बूढ़ा गटई में सिकड़ी रही, सिकड़िया पकड़ के नोच लीस। यतने बूढ़ा पकड़ ली हथवा, कहत हई, "हम सिकड़ी ना दियब, ना दियब।" यतने निकारिस कट्टा, आ ढाई से मार दीस, बूढ़ा मरि गई बहिनी। यक्कै गोली लगतै बूढ़ा टाई टाई फुस होई गई। कहो जीजी, पुराने जमाना में सुने रहन डाकू आवत रहे, चोर आवत रहे। अब के जमाना में तो हम कहूँ नाहीं सुनित कि चोर डाकू आवत है। ई कैसे अपने घरा चोर डाकू आइ गए? अरे बहिनी, बहुत जगह चोरी डकैती परत ब्या, तुहैं कवन पता? हमहिन दुइ जनी रहन घर मा, तुहू नाहीं रही, मनसेधू अक्कौ हइये नाहीं है, मौका पाइ गए वनहन। विश्वास न हुए बहिनी, हमरे गटैया वटैया में देख लिया, हमरे गटैया मा कइ नोचि लइगा, कनवा मा कइ नोचि लइगा, कुल नोचि लइगा बहिनी, अक्कौ नाहीं छोड़िस। हम कही धना जवन गा तवन गबई कीस बहिनी। बूढ़ा के जियरा तो बचि गा होत, लेकिन भगवती काटा बूढ़ा को लइके चला गा। हे जीजी, हम चलत हई पुलिस कंप्लेन करब, चाहे चोर रहा होइहैं, चाहे डकैत रहा होइहैं, चाहे जहाँ से आइ रहा होइहैं, उनके सबका हम पकड़वाउब। अरे छोटकी पगलाई गए है, अब बूढ़ा मरि गई, अब दुनिया भर का बवाल फैलाए कवन फायदा बाय? नाही जीजी, हम पुलिस कंप्लेन करब, अब बूढ़ा पोस्टमार्टम लगा रहब हम कि बूढ़ा कैसे मरी है। अरे हमारी माई हो, ई भतार काटी का जानी काहे एतना पढ़ी लिहिस। अगर बहिनी पुलिस आइ गए, पोस्टमार्टम होइगा, तब तो सब गड़बड़ होइ जाए। अरे बहिनी, ई का कहती है, पोस्टमार्टम करबू, बूढ़ा का हाथ गोड़ मुंह सब काटि दइहैं, कुल निकालि लइहैं, कवन फायदा करबू? मिट्टिया का गति होइ जाए बूढ़ा के। सबसे अच्छा बा बहिनी, जैसे बूढ़ा सही सलामत हईन, चला अंतिम संस्कार कइ दिया जाए, इनके आत्मा के शांति मिलि जाए। नाही जीजी, अम्मा के आत्मा शांति तब्बे मिले जब इनका हत्यारा कातिल पकड़ा जाए। अरे बहिनी, वनहन बहुत बड़ा डाकू रहे, चोर उचक्का रहे, उनका केउ पकड़ी पाए जल्दी? का जानी केतना मनई के रोज मारत है, उनका केउ पकड़ी ना पाए, फालतू परेशान ना हुआ। चला फोन कइके नाते रिश्तेदार का बुलाए के बूढ़ा का अंतिम संस्कार करावा जाए। अरे जीजी, तू फोनवा कइके सबके लगा बतउतू काहे ना, सब आवे देखे अम्मा का। अब हमें जौन करे के बा हम करत है। आवे दिया पुलिस का, पुलिस कैसे पता लगाई पाई कि हमही जहरवा देहे हई? अब बहिनी, यहरी तहुलिक झमेला होत बा, तबले हम चली LIC वाले के फोन कइ दी और पैसवा लाए के दई जाए जल्दी। पैसवा मिल जाए बहिनी, यहरी झमेला होत बा, हुआ करे। बतावा, इतनी नीक हमार बूढ़ा रही, हमरे बूढ़ा कुछ इन्नी गाड़े का जनी काहे मार के चला गए। हेलो। हाँ, बोलो। अरे भैया, अउत्या काहे नाय? हमरे बूढ़ा के लहास पोस्टमार्टम में चली गए, कुल कागज पत्तर तोहरे लगे पहुँचाई दिहन। लावा पैसवा दई जा, 70 लाख रुपया। हाँ, हाँ, ठीक है, हम कागज पूरा पहुँचा दिए हैं, कंपनी में चला गया है, अब आ रहे हैं एक दो दिन में आपके घर पे। ठीक है, अपना कागज पत्र जो है, आधार कार्ड, पैन कार्ड, ये सब रेडी रखना और हम आ जाएंगे। अरे भइया, हम आपन पैन कार्ड, राशन कार्ड, आधार कार्ड, पहिचान पत्र, कुल पत्र निकाल के धई देहे हई, तू खाली आवा जल्दी। आजा आवा भइया, आजा कुल काम फाइनल कराई दिया, हमरो जीव निधरक हुए जाने। अच्छा ठीक है, आ रहे हैं। हाँ, हाँ, ठीक बा, धरत हई फोनवा, जल्दी आवा। हाँ ठीक है, आ रहे हैं, आ रहे हैं। भवानी परै जाए, कब से कागज पत्तर लइके खड़ी है, अबहीं अउतै नाय है भवानी काटू। अरे भइया, आइ गया, कब्बे से हम तोहरा इंतजार करत है। अच्छा ये बताओ, कागज पत्र रेडी है ना? हाँ, हाँ भइया, कुल कागज पत्तर एकदम रेडी कराए के हम धइ ले है यही में। चलो ठीक है, हम कागज चेक कर लें, फिर आपको पैसा मिल जाएगा आज। कहो हे भइया, खाता में ट्रांसफर करबा कि कैश देबा? नहीं, नहीं, खाते में ट्रांसफर होगा, खाते में, तभी तो बैंक का पासबुक लगा है। हाँ दिया भइया, खाता में रहे ज्यादा सही रहे। हाँ, केउ देखे तो ना। अच्छा भइया, पूरा 70 लाख मिल जाए ना? कुछ कटे वटे तो ना वहमा से? हाँ, हाँ, वो 70 लाख पूरा मिलेगा और 5 लाख अलग से मिलेगा आपको। आपकी सासू जी का एक्सीडेंट हुआ है ना, तो एक्सीडेंटल बीमा भी मिलेगा 5 लाख। अच्छा भइया, आजै मिले कुल? हाँ, हाँ, बस अभी तुरंत मिल जाएगा। अरे मोरी मैया रे, ई पुलिस का करे आए बा हमरे घरा? मोटका देवी किसका नाम है? नमस्ते साहब, नमस्ते, हमरे नाव बा मोटका देवी। अच्छा, आप ही का नाम मोटका देवी है? तो आपकी सासू जी की पोस्टमार्टम रिपोर्ट आ गई है। और तुम कौन हो भाई? साहब, हम बीमा वाले होई, इनके बूढ़ा क बीमा करे रहन है 70 लाख के, तो उहे एक्सीडेंटवा होइ गवा, तो उहे बीमा इनके हम फाइनल करे आए हैं। अब इनकी सास का तो एक्सीडेंट हो गया है, वो रही नहीं, तो बीमा का जो पैसा है वही सब फाइनल करवा के इनको दे दे रहे हैं। रुक जाओ भाई, रहने दो, इनको पैसा देने की जरूरत नहीं है। क्यों साहब? अरे भैया, ये खूनी है, कातिल, 70 लाख के लिए अपनी सास को मार दी है। ये आप कैसे कह रहे हैं साहब? अरे, पोस्टमार्टम में निकला है कि जहर खिला के मारा गया है और घर में इनके एक गिलास मिला है, गिलास में दूध लगा हुआ था और गिलास पे इनकी फिंगरप्रिंट के निशान है, इन्हीं के हाथों की उंगलियां छपी थीं। जा जिज्जी, तुहैं ऐसा नाहीं जानती रहन हम, इतना लालची तू है कि लालच में आइके तू अम्मा का मार डरबू। चलो मोटी भैंस, अब जेल में तुम्हें मिलेगा 70 लाख रुपया। सुबह, शाम, दोपहर, तीनों टाइम 70 लाख मिलेगा। इंस्पेक्टर साहब, लेडीज पुलिस बुलावा, आ इनका हियाँ से मरतै लइके जा। अरे नहीं साहब, अरे नहीं साहब, हमका माफ कर दिया। अरे हमसे गलती होइ गई साहब, हमका जेल में ना डारा। इंस्पेक्टर साहब, इनके ऊपर दया बिल्कुल ना किहा, लइ जा जेल में। हाँ, इनका मार मार के इनका कुल मोटाई झाड़ लिहा वहीं। जा जिज्जी, तोहरे दया ना आई, इतनी नीक सास रही, अगर तू अपने मुँह से माँग लिहे होतू कि अम्मा हमें 70 लाख दइ दिया, तो अपन घर दुआर खेती बाड़ी बेच के तुहे दियतिन, तुहे मारे के जरूरत ही न पड़तै। अरे क्या करोगी बहन, जिसके दिमाग में लालच बस जाता है, शैतान बस जाता है, फिर उसको रिश्ता भी नहीं दिखाई देता, चाहे वो कितना ही खास हो। अरे भैया बहनी लोग, पैसा के लालच में हम इतना भारी कांड कई दिहन, अपने बूढ़े का गंवाई बैठन। आप सबसे हाथ जोड़ के विनती बाय, यस कुल करम आप सब कब्भौ न करत जइहैं। अगर आपन सपना पूरा करे के होए, कौनो ख्वाहिश पूरी करे के होए, तो मेहनत करत जाया, इज्जत से कमाई के अपन शौक पूरा करत जाया, लेकिन गलत रास्ता कब्भौ न अपनावत जाया। ई शॉर्टकट वाला रास्ता अपनाए पे भैया बहनी, जिंदगी शॉर्टकट होइ जात है। हाँ?